अरे, यह तो भैंस ना हुआ, वो बाजा है दादा। हाँ, इनसे हम 11 बार भूसा भरवाई दिया, ये तो भर भर बाल्टी, हाँ, भैंस ना हुआ, वो बाजा है। ए भाई, भाई हो, नाहीं सुने हो? ओ, लागत है सुनिए ना। हाँ, अपने सनक मा है। ए, भैंस लवावा बजाओ। या, तनी भर ताका नहीं, निहारा नहीं चाहत है। हमका उठे के परी, उठे के परी कनऊ लाल का। आइत है हम, रुको। हाँ, आइत है। का हो भाई? हाँ। ये बताओ। हाँ। तू भैंस नहवावे बजाओ? का करी भैया? हाँ? का करी? का करो? हाँ। दादा, तुसे हम कहा रहा कि हमार भूसा भरवाई दियो, हमार भूसा भरवाई, तू छोड़ के ही आयो हो। अरे अच्छा, चलो काल भरवाई दीन जाए। काल भरवाई दे हो? हाँ। अरे दादा, आंधी आई, उड़ जाई, बचे एक उठाओ। अरे आंधी ना आए। हाँ। आहा। अच्छा। आंधी ना आए, अब यहीं चार रोज। अपने बूते चलावा था, लड़कवा तोर कहाँ गा? अरे यही है। ए, पानी भरवा, चलो। दादा, ए, डलिया भर खात हो, बाप के मदद न करबो तू। हाँ, या देख, या सोटा, सोटा। ए, रुको, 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 बतवा दियो हमका, ठाड़ रहो। तोरे लड़का? हाँ। छोटका रे? हाँ। बड़े जने कहाँ? बड़े जने घरे। घरे आए? हाँ। तो जब दुइ जना घरा है, तो इनका दुइ जन का कह दो नहवावे, तू चला भुसवा भरवाए दियो। अब काल ही राखो, काल है ठीक है। काल ही राखी? हाँ। आज मरे कल दोसर दिन, दादा। काल सबेरे न सबेरे होइ जाए। हाँ। हाँ। जूड़े मा। हाँ, जूड़े मा। तो एक काम करो। हाँ। तू ला जाओ हमरे यहाँ खबरी लाल। हाँ। और दुइ जना मिलके भूसा भराए दियो भाई। ठीक है, हाँ, ठीक है। भूसा भर जाए और बखारे में धई जाए। हाँ। तू तो आपन धई लिया हुआ कुरकुरे एकदम। हाँ भैया। हाँ, मदद करा दियो, जवन कहियो तो चार पैसा है, चार पैसा पाए जाइयो। अच्छा, तब हाँ, ठीक है। ऐसा ही नौता हकारी बहुत है, कहूँ नौता दिए काम आई, कहूँ साड़ी धोती ले जाए, बर विदाई काम आई। वो तो है ही है। है नहीं? हाँ। हाँ, और तू हो भले मानुष तब कहा। चलो ठीक है, काल काम हो ही जाए। हाँ, और हमका एक चीज बहुत नीक लाग, लड़कन का जो तू काम सिखावत हो, इनका साथे लगाया हो, या गाँव लड़के गुल्ली डंडा खेलत था। नहीं तो हमरे गुल्ली डंडा नहीं खेला जा। हाँ। ना हम गुल्ली डंडा खेली ना खेलाई। बहुत ठीक करत हो। नहीं है, जो कहूँ इनका गुल्ली डंडा खिलाओ, बुढ़ौती मारे नहीं हो। नहीं तो हाँ, वो काम नहीं है। हाँ, ना करे हो, इनका काम धंधा ना बताई हो। तो है, काल का इनका बियाह कर दिया बाओ। हाँ। मेहरुआ जब आई, हाँ। तो ये काम धंधा कुछ करी ना पाई है। हाँ। खाली मेहरू मुँह ढकी है। वह है, ये है। हाँ। वह जुगल देखे हैं। वाह। तो ये लिए बहुत नीक करत हो जो इनका काम धंधा बतावत हो। और एक बात बताओ, भैंसिया दुबराई के तोहार? अब झूर भूसा खाए थी तब का करे? झूर भूसा? और का? चरी नहीं बोए पाओ रहा अरे दादा। बोए ना, चरी खत्म हो चुकी। अच्छा, तो फिर से बोओ अब। और बोई है भाई, हाँ। छोटवार ही। जोंधरियो लगाए दी हो। हाँ, जोंधरियो बोई है। हाँ, चलो ठीक है, वही मा से हरेरा निकाल लावा करो, खवाऊ, लागत ही। हाँ, लागत ही दोनों टेम। दोनों टेम लागत ही। हाँ। काटो माल। ए, सुनो, बप्पा का अपना मदद करावा करे, नहीं या देख लियो करो लाल का सोटा। चलो पानी चलाओ, चलाओ पानी, चलाओ। जाई था फिर, हाँ? अच्छा भैया। हाँ, काल हमार भूसा भरायो। ठीक है। हाँ। ठीक है। हाँ, जाई था। चले कनऊ लाल। जाओ नहवाओ भैंस। हाँ भैया, अरे बस निकले वाले हैं। आइत है अब्बे, सवारी जहाँ मिल गए तत्काल पहुँचित है, 5 बजे तक आइ जा। 5 बजे तक आइ जा, ए! सुनो, सुनो, फोन काटो। 5 बजे तक आइ जा। ये बताओ, कैसा बतवात हो? अरे हम बतवाई थे रिश्तेदारी में। रिश्तेदारी बतवात हो? हाँ। हमार भूसा भरावे, कहवरा भरावे नहीं गया तो फोन बतवात हो? कवन हिया हमें तू रुपया दिहा रहे हो, बयाना दिहा रहे हो, जब काम करी तब पैसा ले। अरे दादा, मुँह से कहे रहे हो कि नहीं कहे रहे हो? अरे। कलिया जब आए ना, भैंसिया नहवावत रहो, आए ना, नहीं आए ना? हाँ, आए रहा, लेकिन तब का कहो रहा? हमें रुपया नहीं दिया रहे हो, का हमार बियाह पड़ा है। तुमका अगर पहले रुपया की जरूरत रही तो हमसे बता देते हो कि ए कनऊ लाल भाई, हम तुहार भूसा तब धराई जब रुपया दे दिया हो। अब कहा था कि रुपया पहले दिए रहे हो। तो का हम आपन नेउतवा छोड़ देई, अपने खास रिश्तेदारी का? कैसे खास रिश्तेदारी है, हमहू जानी। हमार समधियान होए। समधियान होए? और का? लड़िका के ससुरार जात है? हाँ। कुछ दिन और जाओ, कुछ दिन और जाओ, ओकरे बाद यही पूत पतुआ जब तोहरे, हाँ, चढ़ाई करिहैं, तब देखबे कई दिन ससुरार जात हो तू। अरे, तब हमार उनका जब तक बनी बना है, तब तक जाइत है। बनी बना है? और का? अच्छा, बहुत जन का देखा है, समधियान बहुत जो गइन। हाँ। हाँ, कहबे तो कहबो, कन्हूलाल गलत कहत है। हाँ। लेकिन ए, तोरे मेर बहुत जन का देखा है, खूब समधियान पकड़े रहे। लेकिन जब हियाँ पतोहिया काढ़े लाग और गति करे लाग और लड़कवा गति करे लाग, तो वह भुलाइ गए समधियान कहाँ है। नाहीं, हमार पर बेटउआ ना काढ़े। ना काढ़े? नाहीं। अरे तो ए, देख लियो, बड़े बड़े थाहे लाग गए, तोहार का बताई? तू ई बताओ, भुसवा भरइहो ना भरइहो? अब समधियाने लौट के आए तब भराई। समधियाने लौट के आइहो तब भरइहो? हाँ। ओहो, हाय ना दादा हो, तब हमसे कौने मुँह से कहा रहा? अरे तब नेउतवा आइगा तब नेउतवा छोड़ दे? हाँ, नहीं, नहीं, नेउता करो का है? ब्याह है। ब्याह है? और का? जाओ पतरी कुंजा उठाओ। और का बार हुआ स्वागत करी है? दादा, तू कन्हूलाल के साथे आज किया हो? या काम और करियो? हाँ। कई दिन लागी हुआ? अरे अब हम परसों आए। हाय दादा हो, तू परो लौटिया, आज जाबो, काल रहबो, परो लौटबो, तब तक तो ठलुआ उठा ले जाए भुसवा में। अरे चाहे जे उठाए ले जाए, ओका हमें का करे के है? ओका तू का करे के है? और का? भाई तू कौनो बदला ले लिया हो? हाँ, कौनो बदला ले लिया हो? अरे बदला कौन ले लिहन है? हमें रुपया नहीं दिया रहो, हम जाइत है। जात हो तू? हाँ। जाओ, जाओ, शाम को समधियाने पहुँचो तब्बे कहो। जाओ, चले कन्हूलाल, चले कन्हूलाल दादा।